ई सार लड़किया बा हमार लउआ, सार दिन में घूमत है, रात में घूमत है, न कोयर डावे के, न लकड़ी चीरे के, न कौनो कामे के, न धामे के। एक ठी सार ओकर दोस्त है, कलउआ। अबहीं सार आइ जाए, लिया के लइ जाए घूमे दिन भर। ना मालूम सारे कहाँ घूमत, कहाँ टहरत हिन। समझत है ना? एक तो कुल्हरी नहीं सही बा, लोहार खिया जाए नहीं पाए, एमे बेंत लगवाई लेई। का हो काका, जय राम जी की। का बा यार काका? कहाँ जात हा बे तैं? कहाँ जात ही? हाँ। आई तोहरे लगत आए। का करे? ललउआ का बा? जब देखा तब तू ससुर के नाती ललउए के पीछे, ललउए के पीछे परेशान रहबे। जब देखा तब तू लिया के जौन ओका लेके टहरउबिया, कहूँ मरकंडवा खींच ले जाबे, कहूँ दिन में टहरते ही रहबे। काहे गुस्सात है यार काका? गुस्साई नहीं, का के घर काम पूरा पड़ा है, हमरे जिम्मे पूरा बाटे। कहूँ कोयर डाई, कहूँ लकड़ी चीरी, कहूँ का करी। तू जबरदस्ती बुढ़ाई दावा टक मारा था। अरे लमाई के करे कर, बतावा। अरे यार, ओकर बियाह कराए दे ललउआ के। बियाहे कराए दे। का बा बे? सोवत आ का बे अबे? अरे सोवत रहे घर में। का भा? चला, चली, चले का कहूँ? चली? हाँ, नौकरी की तलाश करे, चलावा, चली देखी। लहाई ले नौकरी? अब मिल गया है। बाबू जाए, कुछ काम करके आई जाए। जात हा, लेकिन नौकरी न दिलाया, तो ठीक ना आया है। हम आवत ही साइकिल लेके मरकंडवा खिए देखी तो कसो हम। आवा मिला। हाँ, घबरा जी। आवे जल्दी। हम ओसो ले ले आइए। आव, आव, आव। रतिये वाली उतरी कि ना बे तोहार बे? अरे ये सारे ते बाबू झूठ बोल दे है ना? का झूठ बोल दे? का ते कामे के लिए आए जाते हैं? अरे तो उस तोरे बाबू आवे देते न। हाँ, यो बात सही है, लेकिन तू व्यवस्था बाग ना तोरे लगे। व्यवस्था यार, ठेका पे चले गए ना, पैसा वैसा बाबे तोरे पास कुछ? मेरे लगे। सारे सब पी के उड़ाए दे यहाँ। एको रुपया ना आया है बे, तोरे लगे बा? अधिया के व्यवस्था होइ जाए एक ही। आए तोरे पास अधिया? चल पहले इतना मारी, फिर ओकरे बाद देखा जाए ना। चल, अब वहीं जुगाड़ देखा जाए, फिर बाद में देखा जाए। चल ठीक है। का हो ठेकेदार? हाँ काका, जय राम जी। जय राम जी की। 75 वाली एक दारू की शीशी दे। ले, ऐसे लुकवा ले काका, जा, 30 जमा रहे तोहार। ठीक है। हाँ, जा। का हो ठेकेदार? हाँ भैया। एक शीशी दे। अरे हम एक पिए ब्याह लागत है, ब्रांड कौनो यार। स्प्लेंडर चले? चले, चले वही ठेकेदार। कैसे है? 300 दे दिया। देखी ठेकेदार होइहैं, लइ लीन जाए। अरे ठेकेदार। हाँ भैया, कलौ, कलौ। और ठेकेदार? ठीक है। का हाल है? बढ़िया। कहाँ तो है? दे देते एक ठे। पैसा दे। पैसा ना आए रहन ठेकेदार। पैसवा ना आया है, दे दे, ले ले है जौन है। अब काहे के? लिख ले खतवा में। खाता 5000 बाकी कह दे यार, 2-3 साल हो गए देते नहीं आ, तो उसे लेबे, तो तोहरी के ना सब करे लगी है ना, ठेकवे बंद हो जाए हमार। अरे नौकरी लग गई है हमार सबके, बहुत जल्दी दे देबे। अरे ठेकेदार, समझा करा। अबे जिन पिया, जब नौकरी लग जाए, जब कमाए ले तब पिया। ठेकेदार। खाली पी के किडनी सिडनी खराब करता है, देखा ता 50 ग्राम हो गया है। कौनो बात ना है, उम्र समय आई है पिए के। उधार ना दे भाई। अरे ठेकेदार है, समझा करा। नहीं भाई, ना उधार दे। छोड़ के दे। अरे समझा करा ठेकेदार, देखो 5000 ले है, कब देना है, थोड़ा बहुत आगे पीछे करे तो पैसा दे, आधी दे दे। आधी बाबे? आधी तो है। आधी दे दे, फुल दे देना ठेकेदार, एक खाता में लिख ले। हाँ। आधी, आधी, आधी दे, बाद में पैसा काल दे दे। ठीक है, गिलसिया उलसिया दे दे। दे दे, अब जब इतना मेहरबानी करे, आप इहो दे दे। चला पकड़ा, ठीक। ठेकेदार हो तो आप ना हो ना। धन्यवाद ठेकेदार। चलते हैं ना। हाँ, जा। हाँ, वहीं बैठ मार लीन जाए पिछवा। हाँ, वहीं बैठ के मार लीन जाए। सारे ने एकदम चुहुक के पी ले हैं यहाँ ना। अरे यार, गौना वाले जैसे हमरे तोरे पैसा ना, वैसे सब लागत है ना आया है। पूरे में पहले ले। कहाँ तू चली जाती है? चेस कर। अरे बे गिलसिया या देख फटी बा। ठेकेदारवा देखा, इहे उधार के दारू भी होत है। चेस कर। चेस कर। कर रहे मारे पड़े। कड़वा ना आया हूँ। कबे? कबे मौसम बना? मौसम सारे ना कटहर बन गया है। चखना उखना हो तो गाँठ के तो मजा आ जात बे। ओमा हइये न बा बे। सारे एकदम चुहुक ले हैं यार। कुछ शीशी ना आया है यार, तो मिल जात थोड़ बहुत जुगाड़ तो काम। पैसा ना आया है बे, ना मंगावा जात आज। मिल जात बे, थोड़ बहुत तो काम हो जात है। यार, का बताई? बे। अरे यार, यस कैसे पी ले रहा है यार? अरे यार, पैसा है, कैसे पिए था? अरे दारू नहीं पिया है, दारू। ई तो ब्लेंडर आबे, ई तो ब्रांडेड दारू आबे। महंगा पिया थी। जितनी दारू पड़ी है इस पैमाने में, इतनी दारू हम फेंक देते थे मैखाने में। समय समय बात का करता, बनावा मारी, अरे चली। भाड़ में गए पिया सारे, मैखाने उखाने के चक्कर छोड़ा। हो जाएगा? अरे हो जाए, मौसम बन जाए। बन जाए ना? चस्का लेकर आए। ठीक। ये जो ब्रांडेड है ना, कलौआ। अगर ये भरी होत तो? मजा आ जात बे। ये बताओ भाई, तो दोपहर के जुगाड़ हो गया, सुबेरे दोपहर के। संझवा का करा जाए? संझवा के बे, हमरे पास पैसा ना आया है बाबू, वैसनो कहे हम काम में जाता है सारे, तू बताए दे यार, काम में जाता है, काम लहाए ले है। एक आइडिया बा हमरे दिमाग में, बहुत तगड़ा बम्पर चलता है। का है बे? देखी भौजी यहाँ। आप पैसे देथिन का? लोन देथिन, लोन। लोन देथिन? किस्त पे, ब्याज पे पैसा देंगे। यार, ये पैसा हम नहीं लेंगे। पागल है यार तू। का भा? 5000 रुपया हम ले रहे। हाँ। 6 महीना होइ के देहे ना आई। 6 महीना होइ के तो कर ये खाए, ऐश करे, उड़े। अब भाई जौन पिए, उहो उही में से रहा, 100 रुपये बच गए रहा जौन है। मस्त जुगाड़ है। एक काम करा। हाँ। हम तो अब हुआँ जाए ना सकी। काहे ना जाबे? अरे सारे पैसा देना है, फिर से पहुँच जाए ओकरे लगे। हाँ, तो का पकड़ लेगा? पकड़ लेबे करे यार, 5000 रुपये ना दे मारे जूता से। एक काम करा, हाँ। तोका ऊ चीन्हत ना है। का बात है? कपड़ा उपड़ा लेकिन तोका बदले के पड़े। कपड़ा उपड़ा ना बदलब, हम ठीक है। का भा बे, में का भा? ऐसे जाबा सारे लोन दे तोका 5000। अरे गरीबे आदमी लोन ले ही, कि अमीर आदमी काम करा। हाँ। तू हियाँ से निकला। हाँ। चली जा, लोन व्यवस्था करा, हम ठेका पे तोहार इंतजार करब। ठेका पे इंतजार करबे? और कहाँ जाई मिल यार? जाए दारू, वो लोनवा? लोनो मिल जाए, एक बार दारू पिए जाए, ओकरे बाद संझा के जाए 500 रुपये बाबू पकड़ाए दे। अच्छा, काम होइ गया ना, बताए दे, दिहाड़ी कई दिन, काम होइ जाए, देख ना दोबारा ओकरे दुआरे जाए जी। ओकर घरा दिखाई देबे ते? अरे यार, ओकर घर बिल्कुल दिखाई देबे। चला फिर दारू दिखाओ। दिखाई देबे ना घर? दिखाई देबे। उठ। उठावे के पड़े यार। हाँ, सारे हम खुद ही ना उठ पाते तो का कहाँ से उठाए? कबे का हुआ, पाथर का? हाँ। अरे यार, हाथ टूट गया। खड़ा हो। खड़ा हो। यस, केस बे। रुक जाइए, आराम से। चल, चल बे। असल में दोनों टकरा। का हुआ? ये घर आ। यही आटे? ऐसे घूम जाया। हाँ। या, यही समझ लग देवलिए, उन्हीं घर के आ। उन्हीं घर का? मोहरवा वहाँ कहती बा, थोड़ा होश में जाया। हाँ। हाँ, नहीं तो होश में ना लोन, हाँ। हाँ, सही है। नशा ना जना के चाहिए, एकदम साइलेंट सीधा। हाँ। दाबे चला जा। परफेक्ट है ना? जा, हम आई इंतजार कर, ठेका के लिए मिले जरूर संझा तक। ले जावा। अरे बुआ। कहाँ तू जात हला लऊ? अरे हम जात रहे ही लोन ले रच के। के करे ही लोन ले जाता? अरे वही भौजी है ना अखे, तो उनके किहाँ सुने ही ब्याज पे पैसा देत हिन। हाँ, देत हिन, मऊ सुने ही। अरे बुआ, लोनवा देवाए दे तू। हम? हाँ। तो हम चली देवाई, हमका का देबा? है, तुहूँ 500 ले लू। 500 पे हम ना जाबै, जाए के इतना भारी रिस्क लेब तो 500 पे? अरे कवन रिस्क है, देवा जा, गारंटर बन जा तू। गारंटर हम बनब भियान, तू पिक के तो लैस रहा, हमसे मांगे लगे तो हम का करब? नाही बुआ, ऐसे गलत काम ना होए। काहे? अरे देवाए दे हमका। नाही, हम ऐसे ना जाबै। 3000 लेब। 3000 लेबू? हाँ, मंजूर होए तो बतावा, चली। 1000 ले ले। नाही, 1000 नाही, 3000 हम लेब। इतने में ना होए, एक बात है बुआ, हमार बात माना, कुछ तू कम होइ जा, कुछ हम कम होइ जाए। अब 10,000 ले जाता है, 10,000 में तीन हमइन के दे देबा त कौन फर्क पड़े? ए, तू कहत है कुछ तू कम होइ जा, कुछ हम होइ जाए। ए, समझा करा बुआ, समझा करा, गरीब आदमी है। चला, 2000 दहा। 2000 होइ जाए ना? चली? चला। चलो देवाई दे, गारंटर रहू ना? हाँ, चला आवा। हाँ, आपको कितना पैसा चाहिए? 4000। 4000? हाँ। ठीक है, हम आपको पैसा दे रहे हैं माता जी, मगर आपको जो है मूर ब्याज साथ में देना है। हम तो कहते हैं साइन करा दीजिए, देख। हाँ, इनका भी साइन कर लीजिए और इनको 4000 दे दीजिए। ठीक है मैडम, अपने हाथ अगर आप सही समय पे दे देगी पैसा तो आपको ब्याज नहीं लगेगा, ठीक? क्योंकि आप बुढ़ापा है, इसीलिए हम बोल रहे हैं। हमका दवाइयो के लागे ना, हम तो देख के हमेशा रही थे, दवाई चलती है। अच्छा, तो भैया तो ब्याज लगेगा। हाँ। ब्याज देना पड़ेगा। अगर सही टाइम पे दे तो ब्याज नहीं लेंगे हम आपको, ठीक? मालकिन। हाँ। ला अपने हाथे गिन के दे दे। चलिए ठीक है, हम इनको आपन नाम बता दे भैया। लवकुश। लो, 4000 रुपए। कौन गौना लागत भैया? हमार जमुआरी। जमुआरी यार? हाँ। हुआँ सब नौकरी करत ही? हाँ। तब पैसे कमी है। तो का करे हो? अरे ठीक है। चलो ठीक है, अगर आप समय से दे देंगे तो ब्याज नहीं लगेगा, ठीक? जाइए। ठीक है। ठीक है। फटकोरा मुनीम, लो पैसा रखो इसे। ठीक है मैडम जी।